का भा कलुआ, काहे रोवत है? के मारिसि? बताओ तो हमें। ते बताओ तो के मारिसि? चाहे 420 का केस लाग जाए हमरे ऊपर, चल के आज मर्डर कइ देब उनका। नाहीं पापा, 402 का मर्डर केस नाहीं होत है, 302 का मर्डर केस होत है। तुहूँ के नाहीं पता है अबहीं तक? नाहीं कलुआ, ते बताओ तो तोका के मारिसि? आज हमरे हाथे मर्डर होई के रही, केहू नाहीं बचाई सकत है। हम्मे अम्मा मारी है। आओ चल हमरे साथे चल, चली तो हम मोटका बताई थे काहे मारी ही तोका आज। नाहीं पापा, अभी हमहीं गन्ना गन्ना मारा गए ना, अब तुहूँ मार खाबो, हम नाहीं जाबे। का रे कलुआ, जब अपने घरे गन्नवै नाहीं है, हम चूहे खातिर तरस गए सारे का, तो तोका कैसे गन्नवै गन्नवा मारी है? अरे पापा, जब तू बजरिया कोरिया गए रहे तो अम्मा बगिया कोरिया गए रही अपने सखी सहेलर के साथे, वहीं से तूर के लाई ही एक गन्ना, वही लेके हमें गन्ने गन्ना मारी। अच्छा ठीक है, तू रोओ ना, आवे दे मोटकी का, जो ना गन्नवै गन्ना हमहूँ हुरित है। बुलाओ तो अपने माँ का। हे अम्मा, अम्मा हो, हे अम्मा। पापा आओ, तुहीं बुलाए लियो, हमरे बुलाए नाहीं सुनती। अच्छा ठीक है, रुक कलुआ, हम ही बुलाइत है। ए मोटकी, मोटकी रे, कहाँ है? का मरा जात हो, कब से नट्टी फार फार चिल्लाए हो, का होई गए? का ये मोटकी, काहे मारे है इतना कलुआ का? पहले पूरी बात जान लिया करो, तब चिल्लावा करो, जाने कि नाहीं? अरे तो बतइबे तब तो जानब, बताओ का है? गए रहे पोखरा पे, कूदी कूदी पोखरा में खूब नहाइन ही, तब मारेन है। ये तो गन्ना से मारे के चाही, मार दिहे होती ऐसे एक दुई झापड़ बेचारे का, तोका मारिउ गन्ने गन्ना कूटी ढारिउ। वही कम मारेन है, कहूँ अब की गइन तो और मारब। ये तो मोटकी, मने गन्ना से मारे के चाही, हियाँ गन्ना चूहे खत्ती हम मरी गए बेचारे जिंदगी भर, चूसे के नाई बदा भाई, और तू गन्ना ही गन्ना पीटी ढारी बेचारे कलुआ का। अरे पापा, बहुत मारी है अम्मा, अम्मा इतना कब्बो मारे नाई रही, ये इतना मारी कि हमार पिटिया फूल के गुब्बारा होइ गया, गुब्बारा। वही मारेन है तो खाली गुब्बारे भा है, अब की मारब तो पचकिन जाबो दहिजरू पूत नहीं के। अच्छा ठीक है, जौन मारी तौन मारी, आज के बाद हमरे लड़के बोलियो डांटियो भर ना, और चाहे उ पोखरा में नहाए चाहे ताले में नहाए। का रे कलुआ, ते उतने गन्धौरा पोखरा में नहाए का करे गए रहे, आए? अरे पापा, नाहीं जाने, हमें घपच्चू बाबा कहिन ना कि कलुआ पोखरा में नहा ले तो ते गोरहर होई जाबे। तो हम नहात रहन खूब कूद कूद उही मा। इतने म अम्मा गई हमें बहरवा निकारी के खूब मारी, इतना मारी, इतना मारी कि का बताई पापा, देहिया भर गुब्बारा होई गया हमार। अरे घपच्चू बाबा दहिजरू पूत, तू हमरे बेटवा की है कुल बताइबो? मिली गयो जो कहूँ तू, तो तोहरे मुड़वा में जौन दुई चार बार है उहो बीन लेब। का रे मोटकी, तू पहले दुकान उकान किहे रहे का ब्यूटी पार्लर के कि सबका बार बार उखारत हू, आए? तू दहिजरू पूत, तू बहुत बात पकड़त, तोहार सबसे पहले उखारब, उनका बदियम उखारब। भाग ले पापा यहाँ से, जल्दी भागो, नहीं तो दोनों जने टकला होइके घूमा जाई। हाँ भैया, सही बताए, भाग कलुआ भाग, नहीं बिहाने से दोनों जने टकला होइके घूमा जाई।